का हो? ए, ई का होता? दिखाई नाहीं देत का? हमें दिखाता है, दिन भर यही कुल होए। और का करी? और कोनो काम धाम ना देखात है? दिन भर काम ही त करी थे ना, और का करी थे? दिन भर काम करत हू तू? नाही, तू करत हा? कवन काम करू हा? कुल बकरी गाय कुल वैसे में, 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 गाय बो, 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 कुल चिल्लात हईन। तू का करे है सुबेरे से? हाँ? तू का करे है? हम का करे हैं? हाँ। हम अगर ना कुछ करब डोल हिल के, सझवा कहाँ सुरबू? सझवा कहाँ सुरबू? एके याद रहत है, सझवा कहाँ सुरबू? एके बदे फट से ताना मार देत है। और जौन दिन भर घरे में खटत रही थे, ओकर नाहीं दिखाई देत है। अरे का करू यार तू दिन भर, का करू तू हमें बतावा? हम कुछ नाहीं करी तो कुछ ना करब अब। कैसे ना करबू तू? का करी? करहू पिया नाई नाई भवा रहत, कुछ नाई करतू, कुछ नाई करतू, तो का करी? कुछ ना करब। अरे परधाइन की नाई बैठ के कुर्सी पे मोबाइल टीपत हऊ, सरकावत हऊ, सर, सर, ओमन एक आँखे कुलावत, का जानी काव काव देखत हू। का का आवत? हमरे लगे एक उहो मोबाइल ना, नकियो मोबाइल ना बा। हाँ, तो तोहरे कर्तव्य पे ना बा। और तू हमार पाँच हाथे के लेके वहीं चलावत। हमार पापा देहे रहेन, जानक ना, तू ना देहे रहा या बड़ा मोबाइल देखत है हमार। इतना शौक है, जाके लई ले, तोहार दिया थोड़ी चलावत है। तोहार पापा देवाल टीवी दे दे, तू देवाल टीवी लेके देखबू? और का देखब ना, केथा बदे देत हन। कुल काम धाम छोड़ के इहे कुल करबू तू? हे देखा, तू हमार एकदम जीव बिवाए ले है, जाना कि नाय? कुछ करत रही तो तोहरे आँखी में गड़ जात है एकदम, जाना। तो उन्हन के, के देखे, गइया गोरुआ के देखे? तू का करबा, दिन भर खाली घूमते तो रहत है ना। अरे यार, अगर हम ना व्यवस्था करब कुछ तो सझवा का खाबू अगर डोल हिल के? का खाबू, बड़ा खियौतई है कि। बड़ा खियावत है? आज झूरे सुताई तोके। जाई खरियो उपारी आऊँ, बता देत कुछ ना करबे। कैसे ना करबे तैं? तो हाँ ही कह देता ना, एक दिना कह देबे, छोटका ना हो जाबे। अरे हम केतना करी रे, दिन भर खटत हई, केतना खटी अब। जो, जो तसला लेके, जो हरियर उपार के लेके आओ गाय गोरू, हम बता देत हई। नहीं लौटे दिन बिना हरियर लेहे। नहीं तो जब देखा तब हमही के बोलही, तोहई करा, तोहई करा, हमही करी तो पता नहीं ऐसे बेका कन्ही काली कह दे, चार थरिया बनाई के दे दे, रोज खाई लेही। एक कहीं हे उपारे वा, हो उपारे वा, खेत में कई जने गोड़ ना धरही। हम तो नौकरानी है ना, हमें तो जरा भगाई के लेके आई हन, हमही कुल काम करी खेत की यारी के। आज भर कह देती, देखी तब काली से हमहू न करब, देखी के करत है। एकदम जीव उबियाए हन, कौनो दिना घर दुआर छोड़ छाड़ के चली जाबे ना, बस ठिकाए जइहीं सब जने। हम काव करी, हम जना ए घरे के एकदम नौकरानी बन चुकी है। सबके खाना बनाई के देई, बर्तन माजी, कपड़ा धोई, झाड़ू लगाई। बतावा हम का का करबी, अकेले अकेले हम का का करब, हमरे नाई समझ में आवत आटे है। जाए दब, चली देखी कतौ मिले तो। पता नहीं कौने डहिया खेत बाटे है। जाए दे, यहीं उपारब, छोड़ा, जेकर मन तेकर हो, हमसे का, मैं घास से मतलब बाटे है। लागत उपरते नाई का आएन हन घास फास आपन। जाए दा, हमही बदे के लागत छोड़े हन का। ये एकदम नर्क कई के धई देहन सरवा, रोज घास उपारा, घास उपारा। नैहरे रहत रहे, खाली खाई लेत रहे, पहिर ओढ़ लेत रहे बढ़िया बढ़िया, और घूमत रहे ऐसे अपने सहेलिन के संगे। इहाँ जब से आई है, तब से कौनो मिलक कपड़ा धोवत है, कौनो मिलक बर्तन, जूठ मीठ बर्तन धोवत है, कुल बनाई बनाई के देत है, एन्ने खाई खाली बस, और कुछ ना। और हमसे घास कोयर कुल करवावे, और दिमाग एकदम खराब कर दे देन। कौनो दिन हम चली जाब न कतौ, तब समझ रही हैं सब, एकदम जीव बियो ले हैं हमार। बतावा हम कहाँ जाई, इतना इतना अकेले हम काम करी तो पता नहीं कि ए! चाक उपारी लेत हो कुल घर गेहुआ हमार। तोहार अखिया फूट गई बा का? अखिया फूटी बा? हाँ। के कहे, तोह के कहे से उपारे के? हमें केहू कहे उपारे बदे के, तब हम उपारब। अपने में जा उपारा, जा अपने में उपारा। कैसन अपने में उपारे? और तोहार, तोहार बाप के लिखौटी हो का? अब के कर हो गए? अब वही तोहार आया बड़ा हमसे उपारा थे ना, कि गेहूं उपार धइले थे ना, बतावत थे ना ये। कहाँ गेहूं उपारे है, दिखाओ तनी ता। गेहूं ई का हई? का हई? देखा। ई हम अपने खेते में से उपार के लिया, अपने में से उपार लिया है, अरे बड़े बात हमसे जरूर नहीं आए। बोलाई का? देखा का हम तो बोलाई का? अपने माई बोलाई का? बुलाओ, जेके बुलाओ खाता, बुलाओ, देखी तोरे माई बाप के। कायदे से बोलू हमसे। तो हाँ, वो आदमी है ढंग से रहा, नहीं तो मैं ना चट्टी लड़के बुलाए के नहीं पिटवाए दे। तो हाँ, लड़किया का करी हमार, हमारे माई बुलाई तो हम तोहार माई का कर लेही हमार, तोहार माई का कर लेही। बरवा परवा जो ना है, केकरे खाऊ तू? और तू ज्यादा जन बोले ना, बेचा ठे लड़के बटोरे ना, कह दे तू हमें जा, बुलावा, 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 बुलाई। हाँ, बुलावा। अब मैं तो चर्बी झाल ले, बुलावा, चर्बी झाल। ई उपार के गेहूं ले जैसे अपने भैंसी खियाई। तोहार दा हमें, तोहार गेहूं ना बाटे, ठीक बा? हमार, हमार दा, हमार हो। कि हम अपने खेत में से लेके आए, जा तोहार हो, कहाँ लगाए हो, एको बिस्सा बात हो रे? नहीं, तोहार बाटे। चली आवत हो लेके। हम कैसे मान ले तोहार लिखौटी बाटे? हमार हो, हम बोए हई। हम कहा थी तोहार नहीं हो। अब तोहरे कहे ना हो हमार। अब दे दे साला हमें, आए हैं उपारे घास। हे देखा मोटकू चुपचाप दे दिया। हटा, हटा मोटकू, अब मत करा। तोहरे मने करी का भाई? करा मने का करबू हमार? केहू बा? ए भैया जल्दी आओ, तब रह जा तोहार। केहू बा? ए भैया आवा जल्दी। गई, गेहूं उपार धइ ले आई। हाँ, हाँ, ऐसे बता कि ना तो का, का, का करत है? कुछ ना भैया, हमार कुल गेहूं उपार लेत हैं। ई ना तो औरत है नो। अरे तो औरत है भाई, क्यों खेतू बाजी? अरे बात दूसरे में भाई, पैसा नहीं उनकर, तब काहे को ना छुआ? अरे, यार, छुआ ना। बार बार हमें छेड़त रहेन है। नाहीं भैया, बझावत हम कुछ ना करें, हम खाली कैसन बझावत है? भैया, हम मना हमार हाथ ना पकड़े रहे, बतावा। ए यार, देखा था, अकेला मेहरारू पाइ के। चल, बस सुनो, चलो, बस सुनो। चाचा गाय तेल लेवा, तू काहे छुआ हो मेहरारू के? अरे यार, भैया, भाई, बात सुनो, चल, बतिया थी हम, चल, सुने, हमार कुल गेहूं उपारत हैं। कब से मना करे, मानता ना है भैया। अच्छा, ये बताओ कितना गेहूं बा एमे? ए भैया, भैया, देखा, ई का, चल, तू देखा, चल, तू देखा, का अरे, जाओ, जाओ। जाओ ना, भाई, ये हम अपने खेत में से लेके आए, कई देंगे कहीं। अपने खेत में लेके गेहूं उपार नहीं तो सही भैया, देखा, गेहूं बहाने आए हैं, हम कुल, तोहार कुल समझत हई। सर, आदत तो लड़की, हाँ, हाँ। मार के सोच कर। नहीं भैया। अरे भाई, अरे, ए भैया, पहले बात सुना, सुना, पहले बात सुना, पहले बात सुना। आज भैया, पहले बात सुना मोर भैया। नहीं, केहू के मेहरारू तू काहे, के मालिक होत जौन काहे हाथ लगाए? अरे यार भैया, हमार कुल गेहूं का करें, का करें? एन बार बार हमार हाथ पकड़त रहेन है। भैया, भगवान कसम। भगवान लटाई लिया होता तोरे भैया, भैया, अरे माई, अरे माई, भैया, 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 भगवान कसम भैया। भाग, पहले भाग यहाँ से। भैया, तोहार कसम। भैया, तोहार कसम, भैया, तोहार कसम। भैया, हम कुछ ना, भाग, भाग, भाग यहाँ से, दिखाया मत यहाँ। भाग यहाँ से, चला, ठीक बा, ठीक बा, आवत जाए, जा, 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 जा। आवत ना जाए, चला जाए। जा, जा, जा। आ तोहे जौन हो, चली आवत हूँ, जौन हो, दूसरे खेते में उपारे, उ खेतवा वहीं खाओ। भले अनकर हौ, हम अपने में से लेके आए रहे। अपने में से लेके आऊ है। अरे, और हमसे ना रहा होई तो का जानी का हो जात वहाँ। चला जा, हवा हमार खेतवा में जा, हमरे वाले में उपार ले, क्यों ना बोले तू, जा।